जियो कंपनी के हम पुराने कस्टमर हैं ना, उनके लड़का की शादी है तो फोन करेन ना, कहेन तुमका आवे का है। लखनऊ तक का तो खाली चले जाओ, एयरपोर्ट तक का अपने साधन से, उसके बाद तुमका वहाँ से हमारे आदमी तुमका टिकट उकट दे के बैठा दें, सीधा चले जाओ। तो का हमहू चली का, तैयारी करी? अरे यार, कह दे तो बातें नहीं हो पाई, यह नंबर हुआ है, देखो ये वाला, ये तो है। अभी हम अकेले कहेन कि दोनों जने साथे चलो, हाँ, हमका तो कहेन है। अब तुम्हारे वाली बात वाली है यार, का करी? रहन दो, तुम अकेले जाओ। हैं? अकेले जाओ। कहो तो बात करिए नंबर पर। अरे नहीं, रहन दो। यार रेनू, सबसे बड़ी समस्या ये बात के है कि हम कपड़ा का पहनी? हाँ, ठीक ठाक कपड़ा भी तो नहीं है तुम्हारे पास। वो यार कोट रखा रहा। वो कोट तुम्हारे बियाहे का, ओकी बटने टूटी, अगल बगल ते सिलन खुली है। बटन टूटी का? हाँ। देखो, कोनो बटन रखी हो पुरानी, तो बड़ी बटन वो मिली ना पावे। अब यार, कोनो मिल जाते, शेरवानी हुआ, सबको अच्छे अच्छे कपड़ा पहन के ही है। और का? हैं? बढ़िया मौका रहा है, हीरो हीरोइन तो सबसे मिलके आइते। यार, का महेशवा का हमारी तना है वो, है ना? हाँ, तो वही तो फोन करके ले लो। महेशवा तो कहेगा? हाँ, ओके पास है ठीक ठाक कपड़ा। देखो, अच्छा मिला है। यार महेश भाई, यार अपन वाला हमका कोट दे दो यार, एक बारात में जाए का है। हाँ यार, तुम्हारे वाला कोट हो ही पाए का है, तुम ही हमें तना हो मोटी। आओ गो के यार गाँव में है। हाँ, आई ले ले यार। ठीक है, ठीक है, हम आ रहे हैं। यार, कोट वाला काम तो होइगा, अब बाकी कैसे का कीन जाए? अब बाकी का? अरे यार, बाकी कुछ करेंगे ना परी का? तैयारी ना करे के परी? वहाँ जब खाली हाथ चले जाब का? 1 किलो पेड़ा और 1 दर्जन केला लेहे जाए, और का? अरे यार, बाजार के मिठाई उठाई ठीक नहीं रहती, खोवा रखा हुई ना, जो जरती रहो। हाँ। रक्षाबंधन खातिर। हाँ। हैं? हाँ। तो वही, उसका ले जाएगा, पेड़ा घर के बना दे बढ़िया। जैसे बनौती रहे ना, बाँट लगा के उसे, बाँट दे, छाप दे तू, है ना? वही बढ़िया बना दे, बढ़िया, उनका ले जाए। घर के मिठाई, घर की मिठाई होती। यार, उनके बना दे। हाँ, वही का बना दे। और यार, ये बहुरिया तू भी कुछ देख परी। हैं? वो तो तू सोचिबे नहीं बे। बहुरिया ना देख। काहे मुँह दिखाई में कुछ देख ना परी। वो बड़का, बड़का आदमी दिन जाता है। कुमार साड़ी रखी हुई, 50 रुपये पर रखी हुई है। हाँ, पिछले साल भैया दिन ना, चौड़ी पट्टीदार है साड़ी, वो हमका बहुत अच्छी लागत है, वही एक साड़ी रखी है। अरे तो दे दे यार, बहुरिया है, उनका दे दे, उनका तुम दूसरा ले लो, तुमका देवा दे, वहाँ तो वापस अइबे तो। हाँ, चलो ठीक।